लइके दे नहीं सकती बुढ़ंचन, वैसे पूछती है। पतोहिया रे, ना रुपया दे दे, अपनी नातिन खातिन पार्ले जी बिस्कुट दुकानिया पर से ले आई जाए। अब बुढ़ंचन, अब इतना रुपया नहीं तुम्हरे लगे कि हमरे बिटिया खातिन एक ठे पार्ले जी बिस्कुट लाए के दे दिया, यहू खातिन पतोहिया से मांगे का परी? बेटवा कमाए कमाए भेजत है परदेस से, त ठूस ठूस पूरे रुपया धरतू है। हमार जाल के हमारी बिटिया खातिन 5 रुपया के पार्ले जी बिस्कुट खवाई दियो। यहू खातिन जौन चोरा लुकाए धरे होई इनका दे दे बुढ़ंचौ का। चोरा लुकाए नानी धरे होई है, तो कहूँ कमाए जातू है? हमार बेटवा आखिर कमाए कमाए भेजत है, तो चोरा लुकाए धरे होई है, ऐसन थोड़े चोरा लुकाए धर लेतू है। तो का बूढ़ा, तुम्हरे पेंशन मिलत है, का हमारी बिटिया का ये 5 रुपया के पार्ले जी बिस्कुट नहीं खवाई सकतू है? हैं? दिन भर काम धंधा करा, दौड़ दौड़ नान नान लड़िका का छोड़ के, ऐसी वैसी पूरा घर करा, हार का करा, बहरवा का करा, रोटी चौका बर्तन करा, चार चार भैंसी हरा पाले, अब बुढ़ंचौ, अब देवरानी का बैठाए परी नैहरे मा, आज 2 महीना होई गई। मर जाओ कि वही का बोलाई लिए कि तीन कामे धंधा में हाथ बटाई लिए, वो तो बढ़िया बहाना करके निकल गए कि हमार बाप बेचारा बूढ़ है, खाना रोटी दाना बनावे वाला कौन है, का वही का नहीं बुलाई सकतू है? बियाह करा गवा, गवन करा गवा, ई की खातिन कि वो नैहरे मैया बैठ के सेवा करे। अरे सेवा करे वाले वही का भाई भौजाई नहीं ना? अरे तो भाई भौजाई वही के अलग हैं, तो को करे बिचार बूढ़ बाप महतारी है नहीं ना, तो बिचारी हमार छोटकी पतोहिया गए बनावे खवावे, तो कौन गलत होइगा? देख लिहा बहिनी, देख लिहा, हमारी देवरानी के बहिनी बियाह शादी भवा, अब बैठी अपने नैहरे में बाप का बहाना पकड़े ली है कि बाप का बनावे खाओ, जबकि बहिनी हमरे देवरानी के भाई भौजाई नैहरे में सब कऊ है, लेकिन अलगे बिलगे तो का रोटी दाना वही बना के दिया है। आखिर शादी बियाह भवा ससुरे खातिन बहिनी कि नैहरे खातिन, आपे लोग बतावत जा। बहिनी हमसे का पूछतू मोटका, अब वही का बेचारा बाप बूढ़ा है तो बनाई खवाई ना जाए के? ठीक है बुढ़ंचौ, हमहू अलगे होई जाए, देखी तब तुमका को बनावत खवावत। रहा अब अकेले ठोको खा बनाओ। आज 2 महीना से यहाँ हम देखी जब से बियाह भवा, लई दे नैहरे, लई दे नैहरे, कबो ससुरे में टिकती नहीं न। बियाह भवा रहे, देवर का बियाह भवा रहे तो सोचे ना कि चलो थोड़ा मदद मिल जाई, काम धंधा में हेल्प मिल जाई, लेकिन हेल्प कहू कहा हुई तो नैहरे में बैठी रहती तो सब धर तो हमरे माथे, बियाहवा करे से कौन फायदा भवा? अलगे होई है तो, होई जा लगे तोर अलगे हुए का मन है तो रह लिया अकेले, ठोकी बनाई खाई लिया। बुढ़ंचा, ठोकी बनाई खाई लिया है बुढ़ंचा, लेकिन मर जाओ कि देवरानी का यहाँ बोलाई लिए। हया बनवारी के महतारी, तुम आपन नातिन खिलाए रहे हो। आ, आ, बहिनी सुंदरा, बहिनी बैठा हुआ है। कहाँ आपन नातिन लइहे घूमतू है? अरे बहिनी पतोहिया चारा पानी कई रही, घास लावे जाए के रहा त हम कहन ला नातिन के हमहिन खिलाई दई, अपन काम धंधा करत बिचारी। छोटकइवा वाली है त छोटकइवा वाली अपन जौन है चौका बासन करत है, बड़कइवा वाली गई है घास लावे। अरे नहीं, बढ़िया तो है बहिनी, अगर दुई पतोह हैं तो भाई मिली बांटी के काम धंधा करइन के परी। अपन नईकी दुलहिन जौन है कि घर का कर लिया था, पुरनकी दुलहिन जौन है कि बहरवा कर लिया था, ई तो बहुत अच्छी बात है बहिनी। देख लिहा बहिनी, दूसरे के शिक्षा देती हैं कि ई तो बहुत नीकी बात है मिल बांट के करत। अपनी पतोह के बहिनी नहीं बोलौती कि भला बोलाई लिए तो हमारी हेल्प मिल जाए। अरे बहिनी बनवारी के महतारी, अरे तुमहू अपनी छोटकी पतोहिया के बोलाई लिया मइके से, जब से बियाह भवा, जब से नैहरेन, रोज नैहरेन बैठी रहत है, हैं? अब बोलाई लिए बेचारी बड़की कहिया थोड़ा हलुकाए जाए काम, बेचारी घास लावे जात है, गोबर करकट कंडा पानी लकड़ी हरहा चौवा दाना सब चीज बेचारी करे के पर थोड़ा हेल्प मिल जाए देवरानी के रहे। लागत तुम ठीके कहत हो सुंदरा बहिनी, आज फोन करी समधी का कह दई समधी हो, जौन है पठाई दिया पतोहिया कहिया, भाई अतने दिन बहुत अपन राख लिहो अपनी बिटिया कहिया, बियाह शादी भा ससुरे खातिन नैहरे खातिन थोड़े, अब लड़िका बिड़िका उनके अलग हैं, बेटा पतोहिया हमरे समधी के, अब चाहे दुई रोटी दिए चाहे जस दिए, मगर उन्हन का फर्ज है हमार पतोहिया का हमरे घरे भेजें। बिल्कुल बहिनी, अउ का भेजइन का चाही। बिचारी बड़किन पतोहिया, हम जब से आज से बियाह शादी भवा 10 साल से वह करा करत बिचारी, अब देवरानी आ गए तो बहिनो ना सुख पावे। हे सुंदरा बहिनी है, तुम तो हमारी आँखी खोल दिया, लागत बोलवाइन का परी पतोहिया कहिया। चलो बुढ़ंचा थोड़ा अक्किल तवाई। सासू अम्मा हम फोन लगाई दई। हाँ बड़की पतोहिया तो फोन लगाई दे, ला हमका बात करी समधी से। देख लिहा बहिनी, वह बात बहिनी हम कही तरहन तो बुढ़ंचा के समझ में नहीं आवत रहा। अब वह बात इनके हमार उम्र के जौन है कि सहेलिन के कह दी तो समझ में आइगा। चलो बहिनी मानी तो बूढ़ा। नंबरवा मिला ले, का जानी कौन नंबर रहा छोटकी के नैहरे का। 9192 9325 074। लियो मिलाई दीना। हेलो। हेलो, हाँ बिटिया, के आहियो? बप्पा नमस्ते, हम जौन है तुम्हारी बिटिया के जेठानी बोली रहे ना। नमस्ते बिटिया, नमस्ते। और सब ठीक है बिटिया? हाँ बप्पा, लियो, हमारी सास अम्मा से बात करो, अपनी समधिन से। अरे समधी भैया नमस्ते। नमस्ते समधिन, नमस्ते। और ठीक ठाक निकिता रहा है सब? अरे भैया, काव निकिता रही बताओ, जब से बियाह भवा, अपनी बिटिया का भैया बैठाए राखे हुए। अरे अब ससुरे वाली होइ गए, ससुरे भेजत जा, नैहरे वाली थोड़े रहि गए अब। अरे समधिन, तुम तो जनतुआ है, हमरे घर मा हमरे बेटवा पतवा सब अलग हैं। समधिन, खाना बनावे वाला हमरे घर मा केहू नहीं ना। बिचारी रहत दुइ रोटी बनावत है, रहत है। अब का करबै करी समधिन पठाई के? दमाद बाबू तो दिल्ली में बैठी हैं, कौन फायदा है? उ जाबे तो ना करी बिना दमाद बाबू के। अरे समधिन, तुम तो ऐसा बोलत हो, हमार बेटवा मान लिया दिल्ली कमाए गवा, अभी ना कमाए समधी बसा रहा है, जाए के परबै करी ना लड़िका कमाए, तो लड़िका मान लिया दिल्ली कमाए चला गवा, तो पतोहिया जौन है कि ससुरे ना आई, ई भी तो कहू घर में देखे हो समधी, फिर हमसे उल्टा सीधा समधी ना सुना चाहे। अरे नाही समधिन भाई, गुस्सा सुना, बुरा ना मानो। हाँ, तो हम अनवैया पठाई दिया भाई, पठाई दिया जौन है कि अपने बिटिया का यहाँ। अब ऐसा थोड़ा ना बात कि लड़िका दिल्ली में बैठा रहा है बेटवा तो पतोहिया ससुरे ना आवे। अतने दिन बहुत भैया बहाना मार मार समधी जी जौन है कि बिटिया का अपने राख लिहो कि बना खवा वाला कहू नहीं ना। अब चाहे कहू मिले और चाहे ना मिले, अपने बेटवा पतोहन के हाथ पैर ज्वारो, लेकिन हमारी पतोहिया का यहाँ हमरे घरे भी आ जाओ। अब हमार बड़की पतोहिया कहाँ तक का काम धंधा अकेले न करे, हियाँ तो थोड़ा समझा करो, घर बिगाड़े अपनी बिटिया का, आ नहीं बैठवा इनका तनी सौखा तो बियाह काहे करे रहे, राखे रहो ना एकदम से, हमहू अपने बेटा के दूसर बियाह कर दिया। अरे नाही समधिनी, ऐसा ना कहो, अच्छा, ऐसा ना कहो समधिनी, दूसर बियाह काहे कर दिया हो? पठाई दिया भाई, अच्छा समधिनी हो, कही पठैया अनवैया। आई गए लिए न पसंद ही। चलो ठीक है, काल्हि न नवैया पठाई थे, कह दिया अपनी बिटिया से तैयार रही। बढ़िया कहिस बनवरीवा का अम्मा, समधी से तो बढ़िया तगड़ से बतलाइस करियरे से। हाँ समधिनी, अच्छा ठीक है, भेज दिहा अनवैया, हम पठाई दिया भाई। हाँ बहिनी, सही तो कहा। बहिनी, जब जब हमार समधीवा कहिस कि अरे समधिनी बिटिया का पठाई दिया, तब तब बहिनी हम पठाई दीन, रोटी दाना बनावे कौनन, यह रोना हमेशा रोआवा करत है। अरे बहिनी, तो बैठाए रहा तो बिटिया के बियाहे काहे करेउ? चलो बूढ़ा बुलाए लिया है तो हमहू कहिया ती आराम मिल जाई। देवरनिया आई गई तो हमहू मइके घूमी अउबे। साल भर होई गई अपने मइके नहीं गए ना। अरे समधिन से, समधिन से करियरन से बात करे के चाही। आखिर तुम बेटावा वाले आयो, कौनो बिटिया वाली थोड़े आयो। अब हमार बिटिया चली जाई, अब हमार बिटिया चली जाई ससुरे, हमका के एक रोटी बनाए के दई? बेटवा पतवा वही साले हरामखोर, सुनती नहीं कि भला एक रोटी बनाए के दई दिया हमार पतोहिया। पठावे के तो परबई करी, समधिन का फोन आवत है बार बार, बहाना करित है, हमार बिटिया मोहात हमका, लेकिन पठावे के पारी। देखी बोलाई तो बिटिया, बिटिया रे, ओ बिटिया, शकुंतलिया, बिटिया रे। का है बप्पा, मारी आवाजे पे आवाज लगाए द्यान। भीतरे चाउर पछोरी ते रहन बप्पा हो। हम कहन पछोर ले हमरे जौन है कि एक अंठा टंकी भर के धई दिया बे। अपन धीरे धीरे बनावा करबे। हे बिटिया, चाउर और पछवारे के रहाई दियो, अब तैयारी बनाओ बिटिया, अत्ते दिन बहुत रह लिए हमरे लगे, अब तैयारी बनाओ बिटिया अपने ससुरे का। ए बप्पा, हम कह दे हम ससुरे ना जाबे। हाँ, तुमका छोड़ के हम ससुरे जाबे? तुमका को रोटी बनाए के दई? भौजी भैया तो पूछते नहीं तुमका रोटी धोती का, तो क्या बनाए के दई? हम ना जाबे, हम ना जाबे बप्पा ससुरे, हम ना जाबे। हम तुमका छोड़ के नहीं जा सकित। हे बप्पा ग्वाड़न गिरित, हम ससुरे ना जाबे तुमका छोड़ के। बप्पा, तुमका तकलीफ हम नहीं देख सकित है। ए बप्पा, हमका ना पठावो। अरे बिटिया, ई भी तो ना रुआ, ग्वाड़ नहीं पकड़ा जाता, ग्वाड़ नहीं छुआ जाता बिटिया, वो उठाओ। नहीं बप्पा नहीं, हम तुमका छोड़ के ना जाब। अरे बिटिया, अब बियाह शादी कई दीना तुहार, अब नैहरे वाली नहीं ससुरे वाली बिटिया हो, बात का समझे के कोशिश करो। हमार मुँह ना देखा, कौनी तना ठोकी बनाई खाई ले अब हम। आखिर भगवान जीवन दिहे तो बनावा खाए के तो परबई करी। बिटिया ससुरियन में नीकी लगती हैं। समधिन का फोन आवा रहा, चारी बातें सुनाई नहीं हमका आज मारे गुस्सा का। जा बिटिया, जाए के तो परबई करी, तुम्हार जेठान अकेले घर संभारे, हरहो भैंसी तुम्हारे घरन में है, आ खेते को संभारे, कहाँ तक का करे, तुमका जाए के पारी। तैयारी बनाओ बिटिया, काल अइहैं अनवैया तुम्हारी, केहू के भेजी है तुम्हारी सास। अरे बाप रे बाप, काल हमार अनवैया अइहैं। चली था अपने यारे का बोलाए के, अपने बॉयफ्रेंड का बोलाए के पहले आखिरी बार मिल लई, कह दई कि अब आज से हमार तुम्हार जौन है कि मिलना जुलना ना होई पाई। बिना अपने बॉयफ्रेंड के कैसे रहबै? नैहरे में यही बहाने से परी रही त रहन कि चलो अपने बॉयफ्रेंड से मिली त रहन, चार बातें करी त रहन, बाप हमार जानत कि हमारी वजह से परी हवै। हमार बिचारी बिटिया कतना मोहात हमका कि देखो रोआवत बिटिया हमारी तई कहत हम ना जाबै। लेकिन का करी बिटिया, आई मसौरी पठावे के त परबई करी। चली त हमहू नाश्ता पानी व्यवस्था कइले, काल्हि नवैया आई हैं। पठवा नहीं पठाई जात बिटिया के, लेकिन का करी, बड़ी रवाई आवत अकेले कहीं भी ते रहबै, लेकिन बिटिया ब्याह दीना तो अब बिटिया के कौन आशा परारी होई गए। Hello, hello. हाँ डार्लिंग, बोलो। अरे यार चिंटू, हियाँ चले आते हैं जहाँ मिला जात है, 2 मिनट तुमसे बात करे के है। अरे दादा रे दादा, तुमहू, हम चक्की पे खड़े हवै, आटा पिसाई तरन पिसना धरे या ना अम्मा हमारी भेजी सी। अरे बहुत इमरजेंसी बात है, जल्दी चले आओ, आटा वाटा अच्छा चलो ठीक है, फोन पर बताई दिया इमरजेंसी बात। अरे ये सब बात फोन पर नहीं बताई जा, जल्दी आओ, मिलब बहुत जरूरी है जानियो। अच्छा ठीक है, आइत है हम, 5 मिनट का इंतजार करो। कौनी वाली चक्की पर हूँ? अरे वही बनीवा वाली पा। बस बस आइत है। आज अपने यारे से मिल लई आखिरी बार, नहीं तो चली जाबे ससुरे तो कहाँ हुआँ से निकर बैठे मिली। आ जौन है कि बहुत बहाना करी करी ते अत्ते दिन बैठी रहे नैहरे मइहाँ, खूब मौज तो उड़ाएन है, लेकिन जौन है अब जान के पारी, हमार सास अम्मा करियाई गए। अब 5 मिनट तक का इंतजार करे के परी, का जानी कहिया अइहैं, आ फिर हमका जाए के तैयारी बनावे के। अरे हमार बाबू सोना, हमार करेजा। हाँ? का भवा डार्लिंग, काहे रोतू है? रोई ना तब का करी? बताओ, तुमसे हमेशा हमेशा के लिए जुदा हुआ जाए रहन। आज के बाद ही हम तुमसे ना मिल पउबे। हमका जाए के पारी ससुरे। का कहे हो डार्लिंग? ससुरे जाए के पारी? हाँ, ससुरे जाए के पारी हमका। हमारे सास का फोन आवा रहा है। अब हमका जाए के पारी, अब नहीं मानत कहू हमारे ससुरे में। कहती पठाओ। अरे यार, बहाना कइ देतू, रुकि जातू थोड़े दिन और, कह देतू हमार बप्पा का रोटी को बनाई। अरे यार, अब बात ना बनी, बहुत हम रोके कोशिश करेन, बहुत रिक्वेस्ट करेन, अब ना बात बनी, जाए के परी। हम कहेन अपने बाबू छोना छे आखिरी बार मिल लई, नहीं हमार बाबू छोना कहाँ मिलिहैं फिर। अरे यार, दुख तो हमहू के बहुत होत है कि तुम चली जइहो, अब हम कैसे मिले अउबे, कैसे बोलब, कैसे बतलाब? तुम्हरे दुआरे पर की जाइत रहन साइकिल लइके, तुमका टकाटक का देखा करित रहन, तिनी का मन खुश होइ जात रहा, काम करे मन लागत रहा। ए हमरे बाबू सोना, टेंशन ना लियो, कबो कबो तो अउबे करब, साल दुई साल पइहाँ अपने हिसबैंड के साथे आवा करब, टेंशन काहे लियात? बाकी तो फोने पर बात होइ जावा करे, और रोज फोन ना करे, जब हम मिस कॉल करी तब बहिने करे फोन, जेमा हमार जौन है कि सास, हमार जेठानी, हमार पति कउ जाने ना। हाँ, वही के तुम टेंशन ना लियो, अपन नंबर, अपने फोन अपन साथे रखियो। ठीक है बाबू सोना, छोड़ के जाए के तो मन नहीं करत, लेकिन जाए के परी, का करी? जाए के परी। का करी हो, फिर जाए के तो परबई करी। हम चली तो अपन ध्यान रखियो। सुना, बियाह वियाह ना कर लियो, हाँ? हमहिन तुम्हें साथे हमेशा बन के रहबे। अरे यार, कैसन बात करतू? तुमका छोड़ के केहू दूसरे के होई जाबे? हम हमेशा हमेशा जन्म जन्म के लिए बाबू, तुम हमारी आए, हम तुम्हारी आहिन। हम बियाह थोड़े करब, तुम्हरे सहारे अपन जिंदगी हम काट लियाबे बात कई कई के। ठीक है हमार बाबू सोना, बस यह भरोसे पर तो तुमसे यारी दोस्ती करे हमन। चलो अच्छा, अब हमका चलाई दियो, नहीं केहू देख ले। अब तेरे सिवा कोई और मुझे भाता नहीं है, दिल हो के जुदा तुझसे रह पाता नहीं है। कहीं मुझे प्यार हुआ तो नहीं है। अगर तुम मिल जाओ, जमाना छोड़ देंगे हम। तुम्हें पाकर जमाने भर से रिश्ता तोड़ देंगे हम। अगर तुम मिल जाओ, जमाना छोड़ देंगे हम। तेरी सूरत ना हो जिसमें, वो शीशा तोड़ देंगे हम। अगर तुम मिल जाओ, जमाना छोड़ देंगे हम। चला दिया, नहीं तो फिर हम यही तना सुना करबे तो जाई ना पाउबे। ना जाओ यार, ना जाओ, ना जाओ, बहुत याद आई तुम्हारी। अरे नहीं, हमका रोआ के कोशिश ना करो, अब जाए दियो। चला, अब तो जौन है कि अकेले जीवन कटइन का परी। चला, आइ गएन अपने दोस्ते के ससुरारी। देखी तो भला घर मा तो कबो देखाता ही नहीं ने। अरे, केउ है घर मा? काका, पाँव लागी। बने रहा भैया, नीके रहा। कहाँ से आयो भैया, कौने गाँव से? अरे काका, तुम्हरे बिटिया का ससुरारी से आएन, तुम्हरे दमादे के यार दोस्त आहिन। अच्छा अच्छा भैया, आनै आए बिटिया का हमरे? हाँ काका, भौजी का आनै आएन है। काकी पठाइन है, कहिन जाओ आनी लाओ जाए। जौन है हमारे दोस्ते तो दिल्ली मइहाँ कमाए गए, तो हमहिन का पठाई दिहिनी, तो गाड़ी लेके अपन चले आएन। आओ भैया, आओ, उतरिया, पानी पत्ता पिया, बिटिया से कह दे फिर तैयारी बनावे। नाहीं नाहीं काका, पानी पत्ता ना पीबे, हम यही बाइक पे बैठी है ना। अब भौजी से कह दिया जल्दी से तैयार होइ जाए, तैयार के निकले घर से चले। हमका टेम नहीं, कहूँ औरो जाए खाबे। आज हमार बिटिया चली जाई। बिटिया, ओह बिटिया, तैयारी बनाई लिया, नवैया आए गए। भैया अच्छा रुका, हम बिटिया का लइके आई तैयारी बनवाई के। जाओ काका जल्दी लाओ, 2 मिनट में कह दिया, साड़ी धोती बदले के कोशिश न करे, हुएँ बदलिहे जाए। आजकल मेहरियन कहिया तैयार हुए में बड़ी टेम लागत है। हाँ, नहीं तो या नहीं जौन पहिने ओढ़े हुए अपन चल दिए। 4 घंटा चिरैया कटिहैं, तो 4 घंटा नील पॉलिश लगइहैं, तो 4 घंटा स्नो पाउडर लगइहैं, तो कहूँ तैयार होइहैं। अब हमहूँ कहूँ जाए के अउरी जगह जौन है कि हे बापा, जाई तो है, आपन ध्यान रखियो। ठीक है बापा, टेम टेम पे यहाँ खाना वाना बनाए के खाए लीन करियो। भौजी से कहि दियो, भैया से कहि दियो कि बिटिया हमार चली गई, अब तो बनाए के खाना दे दीन करई। हे बिटिया, तुम हमार टेंशन ना लियो, तुम जाओ बिटिया हो ससुरिया, कौनो शिकायत का मौका ना दिहो, अब अच्छे से सबका बड़ियन का मान सम्मान करियो, ठीक है? खाना रोटी दाना बनायो, काम धंधा करियो, कौनो इहर उहर जब ना खेते पाते बिना पूछे ना जाए हाटे बाजारे, नैहर ना बिटिया हो, ससुरारी आए। अरे हमारे बापा। अरे बस करा भौजी, अतने दिन से अपने बप्पा के साथे रही, मारो तू है। हाय झगड़ाऊ, तुम हमार दुख दर्द कहाँ समझी हो? अरे हमारी बिटिया। अच्छा बप्पा, हमका अब जाए दियो। बप्पा हो, जाए तो मन नहीं करत, लेकिन जाए का परी। लेकिन तुम अपन ध्यान रखियो। और दइयाई तो हमका इसे तगड़ी देखाए का चाहिए तुम्हारा शरीर। हाँ, बताए दी ना। ई नहीं कि आधी एक रोटी खा के सूखी पानी पी लियो। दाल सब्जी मांगी लावा करे भौजी कहती से। नहीं कई दिन करे दू ठे रोटी पोई के दई दिए। लेकिन खाए पिए जाए बप्पा हो। अरे भौजी, अब बस करो, बैठो, हमहू को ब्यार होती है, समझाए बुझाए लिया फोन पर। जा बिटिया जा, बच्चा का कहूँ जाए का भैया का उरी जगह। पिया लल्ला के अपने खेलावा करो, ताली बजावा करो, ताली बजावा करो ना। तोहरी मम्मी ना खिलावे, तोहरे पापा ना खिलावे, तोहरी मम्मी ना खिलावे, तोहरे पापा ना खिलावे। ओ काहे कहला पे, ओ काहे कहला पे मुँह ना फुलावा करो, ताली बजावा करो, ताली बजावा करो ना। हो पिया लल्ला के अपने खेलावा करो, ताली बजावा करो, ताली बजावा करो ना। चला चौर पछोए ली ना, आज हमार देवरानी अउते होई। बिटिया, ए बिटिया सलवानी, आज तुम्हारी जौन है चाची आवत है। हमार बिटिया बहिनी? हाँ बहिनी, जहाँ बिटिया हमार बैठाए दिए, वहीं बैठिन रहत। हमारी तना बिटिया हमारी सीधी है, जौनी तना हम सीधी साधिन, वही तना हमारी बिटिया भगवान दिहे। चला भौजी, तुमका छोड़ी दी ना, अब हम जाइत, हमार कौनो काम नहीं ना। आइ गई हमारी देवरानी, आइ गई हो। दीदी गोड़ धरी। खुश रहा बहिनी, बनी रहा, निकी रहा। ससुरे नहीं आवे का मन करत का देवरानी? अरे नहीं दीदी, ऐसी कौनो बात नहीं, अब का करी, अब बप्पा अकेले रहत, हमार जीव नहीं करत। हाँ वो तो है, लेकिन अब ससुरे वाली होइ गई बहिनी, थोड़ा ससुरे ख्याल करो। हमहू चाहित कि हमारे साथे कऊ काम का हाथ बटावैया। आ फिर बियाहे बाद बहिनी नैहरे में नहीं शोभा दियात। नैहरे वाले तो मेहरिया आखिर चार ठे परपंच करती होइहैं, बातें बनौती होइहैं, हैं? ससुरन में शोभा दियात बहिनी। आ भौजी होरी हैं, तुम्हें अपन बनावे खवावे। हाँ, वो तो ठीक है कहा तू दीदी। सासू अम्मा कहाँ दीदी? रह जा, बलाइत है। सासू अम्मा, ए सासू अम्मा। अउतिन होइहैं बहिनी, सबेरवा से रास्ता लखती हूँ। आ गे पतोहिया, आवे के नहीं मन करा था ससुरे का बहिनी? बियाह होई गा बस बापा खातिर, बापा के लइके बैठी रहा, सास से, जेठानी से, देवरानिन से, कौनो मतलब नहीं पतिन से। अरे का करी सासू अम्मा, जनतू आई तो गोड़ा धरी। ठीक है, खुश रहा, बनी रहा, निकी रहा, मांग कोख से भरी रहा। का करी सासू अम्मा, बप्पा का छोड़ के कहूँ जाए का मन नहीं करत, बेचारा वो अकेले रहा थी। चलो ठीक है, कुछ दिन बाद चली जाए, मिल आयो जाए बप्पा से। आ ससुरे वाली होई गई, नैहरे में नहीं शोभा दियात है। आ हियों वाली मेहरिया परपंच बनौती, का जानी कौनी बात बात कही होई गई, छोटकी पतोहिया आवत नहीं इनके। आ का तुम्हें नैहरे वाली न बात बनौती होइहैं मेहरिया, खाली कहू कहत ना होई बच्ची। आ समझाए बुझाए के अपनी भौजाई के कहि दिया कि बनावे खवावे बिटियन के माथे थ्वारे। एकदम सही कहती सासू अम्मा बच्ची। खाली हियाँ टकर टकर सब जनी बतलाए रही, यहाँ कब नहीं कह रहा कि चला तिनी देर बैठ लिए, सौताई लिए, नाश्ता पानी कर लियो, खाना पानी कर लियो। का कहे पतोहिया? कुछ नहीं सासू अम्मा, कही तरह इनकी हाथ गोड़ धोई ले जाए फिर। हाँ चलो बहिनी, हाथ गोड़ धोई लिए, धोई के अपन खाना वाना बनाए ना, अपन खाओ पियो। जा रे पतोहिया, खाना वाना दे दिया, अपन जौन है फिर साथे मिले काम धंधा करवावत जाओ। आजे आन, आजे काम धंधा में भिड़ाई दिया है बूढ़ा, या नहीं कि दो चार दिन सौताई लई। नई नवेली दुलहिन है ना, आजे हमका काम धंधा में भिड़ाई दिया है। आ देवरानी आओ, भीतरे आओ, हाथ पैर धोआ, कपड़ा पड़ा बदल लियो, खाना वाना खाए के काम धंधा में अपन जुटत जाओ। हम जाई घास वास ले आई जा, तुम अपन रोटी दाना संझा वाला बनाई लिहो। आजे आन, आजे जेठनियो खाना बनावे कह दिहिन। सबसे सीधी साधी तो हमरे मोटकी के बिटिया है। जस हमार मोटकी सीधी साधी, वसे इके बिटिया है। जहाँ बैठाई दिए बिचारी चुप्पे बैठी रहत। कुछ दिन बाद अपने बेटौना के बोलाई लई, कह दे तो दुलहिन आए के रही, साथे वहाँ रहा अपन टाइम में बितावे। और अपन यहू के लड़िका बच्चा होई जाए। सासू अम्मा हो, बिटिया का देखे रहे तई। अरे हम देखे हैं बहिनी, तुम्हरे बिटियन के लगे बैठी हैं। मोटकी मरजाल के अपनी बिटिया कहिया 1 मिनट करवावे दिए। आ सलोनी, आ गोदी में लई ले आओ, आ घुमा लाई चले तुमका। चल आवा, खोपड़ी बैठा घुमा लाई चले पूरे गांव भरे में। अब हमका कौन टेंशन, अब तो दुई दुई पतोहिया घरन में है, एक घर का संभाल लई काम धंधा, एक बाहर का। सुसु ना कर दिया सलोनी बिटिया। ए सासू अम्मा, कहाँ का जातू बिटिया का लइके? जाई थे तुम्हरी बिटिया का लइके घुमा आई, पूरे गांव भरे में घुमा लाई जाए। जा सासू अम्मा, हमारी बिटिया का मन बहल जाए थोड़ा। चलो जल्दी जल्दी हमहू पछोर पछार लई जाई, घास ले आई जाए। अब तो हमार देवरानी आई जाए, कौनो टेंशन ही नहीं। बस यह एक घान और रहिगा पछवारे का बस। जल्दी से अपने यारी से बतलाई लई, तब काम धंधा करी। जेठनिया हो गई है घासी का। Hello, hello. हाँ डार्लिंग, तुम्हार बहुत याद आवत है। अरे यार, याद तो हमहू का आवत, का करी अब। यहाँ तो नहीं घर से निखरे पाई, घरहिन के धंधा बताए गए कि खेते बहरवे निखरे पाई तो भला तुम मिली सकत रहे हमसे। चलो डार्लिंग, कौनो बात नहीं, फोन यही तना कइ लीन करो, बात करके मन का तसल्ली मिल जाई। सुना, बप्पा कहती चक्कर लगाए आवा करो, ठीक है? अरे बप्पा से तो आज संझा का यहाँ बतलाइत रहन, काफी देर तक का, 10 बजे रात तक का बैठी रहन बतलाए बतलाए के तब आयन। अरे मोरी मैया, हमार जेठानी आई। अच्छा चलो बप्पा, ठीक है, फिर आपन ध्यान रखियो। कऊ आगा का डार्लिंग? हाँ, हाँ बप्पा, हाँ, हाँ, हमार जेठानी आई गई। देवरानी कहिया अपने बप्पा का बहुत याद आवत है। अरे मोरी मैया, ई हमार देवरान के अचानक का होइगा? अबहिन त निकी तरह बोलत बतलात रही, कैसे उल्टी गई? देवरानी, ए देवरानी, छोटकी, लग सासू अम्मा का बुलाए के लावे का परी। का यार, ये बड़की अभी तो मुँह बाए काहे खड़ी है? अरे सासू अम्मा, देखा तू नहीं ना, तुमहिन के बुलावे अउती रहन, अच्छा हुआ तुम आइ गई। देख लियो छोटकी कैसे बेहोश होइ गई अचानक, अब अपने बप्पा से बतलात रही, जैसे चक्कर हुआ है, जौन है कि गिरी परी वहीं मइहाँ। छोटकी, ए छोटकी, फोन लगातई, फोन लगा बंगाली डॉक्टर का फोन लगातई। का होइगा बिचारी कहिया, अबहिन कालिन चली आई रही। हाँ सासू अम्मा, अपने बप्पा से बतलात रही, हमका लागत ज्यादा टेंशन लिया था अपने बप्पा कहिया, वही में अटैक वटैक तो नहीं आइगा, वा कहूँ उल्टी गई। अरे फोन लगा नानी, तो फोन लगा डॉक्टर का। हले लगाई दिन, बात करब सासू अम्मा। हेलो भैया, बंगाली भैया। हाँ काकी, राम राम। अरे राम राम भैया, बनवारी के अम्मा बोली थे। अरे काकी, नंबरवा हम पहचानी तो बड़की भौजी के आ रहा है। ए भैया, हमरे घरे चले आ, बहुत बड़ी प्रॉब्लम आई गई। कहू तबियत खराब होई गई का? हमार छोटकी पतोहिया भैया अचानक उल्टी परी, गिरी परी वही मइहाँ, चक्कर आ गए, जैसे बेहोश होई गई। जल्दी आ भैया। बस, बस, 5 मिनट में आए रहन, अपन बैग लई लई खाली डॉक्टर वाला, आला वाला लई लई, चेक करे के मशीन लई लई, बस 2 मिनट में हम पहुँची रहन। छोटकी, ए छोटकी। रहे दे, अब डॉक्टर आई है तब बताई है। काकी पाए लागी। अरे आ गए भैया, जल्दी से मैं पतोहिया का चेक कराओ, देखो का कैसे उल्टी गए भैया। टेंशन न लो काकी, हम चेक कर रहे हैं ना भाई। भैया निकी तरह से चेक कर ले, देख का होई गवा, अपने बप्पा का टेंशन ज्यादा ले बिचारी। अरे काकी, परेशान होए वाली कौनो बात नहीं, ये तो खुशखबरी है। का मतलब भैया खुशखबरी? अरे हाँ काकी, अरे खुशखबरी का मतलब खुशखबरी न होई। अरे तुम्हारे नाती या फिर नातिनी आवे वाली है, तुम फिर से दादी बने वाली हो। आई रे मोरी मैया, 1 साल से देवरऊ बैठी दिल्ली में, जौन है कि कैसे खुशखबरी भगवान। अच्छा काकी, हम चलित है, अउ कौनो परेशानी हुआ है तो फिर फोन कर लिहो। कई रे अम्मा, ई कैसे खुशखबरी आई गई? तो नैहरियन का कहू न उनके आ रहा है, हमार बेटौना तो 1 साल से दिल्ली से नहीं आवा, तो कैसे खुशखबरी आई गई? का है सासू अम्मा, का जेठानी, कैसे ऐसे खड़ी सब जनी? भग त पछत, पछत पतोहिया। ई बताओ नानी, ई कहि के पाप का घड़ा भर के हमरे घरे लइके आयो? हे सासू अम्मा, का भा, हम कुछ समझा नाही। पतोहिया, इके बाप का फोन लगा, फोन लगा इके बाप का। ऐसी पतोहियन का हम अपने घर में नहीं रखी सकित। बदनामी करवावे का है, हैं? मनई जनिहैं टोला मोहल्ला के कि पतोहिया जौन है कि पेट से है और कहिया लड़िका इनका 1 साल दिल्ली से नहीं आवा, तो कैसे कहू हंसी मजाक उड़ाई कि बेइज्जती और होई ऊपर से घर में। इके बाप का फोन लगा, इके बाप का बुलाए के इका पठवाई देइत। नहीं रखे का हमका ऐसी पतोहियन का, अपने बेटवा के दूसर बियाह कराई दिया अब। अरे मोरी मैया, ई का होई गवा? हमसे कौन बड़ी गलती होई गवा? अरे दादा रे दादा, हम कैसे, कैसे कह का, का जवाब देई? हमें बाप का फोन लगाई है, हमें बाप आई जाई है तब का होई? ऐसे कैसे इतनी बड़ी गलती होई गई हमसे? अरे सासू अम्मा, ई का कहा तू हवे? अब इनके बाप का फोन लगा के का कही फिरी? हम जतना कही तुम वतना सुनो। हे सासू अम्मा, अब तो हमसे इतनी बड़ी गलती होई नहीं गवे। फोन ना लगा हमरे बप्पा कहिया। का जवाब दियाबे, कौन मुंह देखाउबे? नानी, तुम चुप्पे चुपाई मारे रहा, अब तो फैसला बियाह होइन के रही, तुम्हरे बाप का बोलाइत है। ए सासू अम्मा, हम तो कहित कि समस्या अब गलती तो होइन गए, घर मा सुलझाए लीन जाए। अब बेचारा उ बाप के कौन गलती हिमा? तो हम लगाए, नंबर मिलेगा। हेलो। हाँ समधी, अरे समधी, हियाँ चले आ, बहुत बड़ी खुशखबरी है। बहुत बड़ी खुशखबरी? अच्छा, लागत हमार बिटिया जानो कहूँ ना अच्छा ही काम करिस है। अरे बस चले आओ, इतना अच्छा काम करिस कि बहुत हमका नाज होई रहा, पूरे गांव भरे में लड्डू मिठाई बंटवावे का परी। अच्छा अच्छा समधिनी, हम आइत है। सासू अम्मा, तुम्हरे पाँव परित है, हमका माफ कर दिया, हमसे गलती तो भावे भई। गलती? ई गलती नहीं, महापाप भवा, महापाप। तुमका हम ई घर मा नहीं रखी सकित है। आखिर हम अपने बेटवा कौन जवाब द्याबै? बतावा भला, आजकल बिटिनिन कहियाँ बियाह होइ जाए तो बताओ, नैहरे में कौनो भरवासा नहीं, कौनो यारे लगे परी रहती रही। लागत हमरे बिटिया से जौन है खुश है उनकी सास और जेठानी, बहुत अच्छा काम करत हमार बिटिया। देखी त भला। बिटिया हो, अरे समधिन, कहाँ है सब जनी? निकर जा हमरे घर से, तुम्हरे बाप आए गए, अपने बाप के साथ निकर जा। मुँह करिया कराए के आयो ना, हमरे घर मा तुम्हार एंट्री नहीं ना। अब का करी, रोकी त कैसे रोकी? हमार देवरान करबै अतना गलत काम भए। बतावा भला, देवर दिल्ली में बैठी, इतन के नतीजा इनके हैं। बताओ, देवर से कौन जवाब आखिर हम पंचे द्याब? ए सासू अम्मा, हमका रोक लिया, ना जाए दी, अब तो गलती होइन गए। हे सासू अम्मा। अरे दादा, दादा, हमार बिटिया आखिर कौन गलती ऐसी कर दिस भगवान? अरे समधिन, ओ समधिन। अरे दादा, दादा, हमार बाप आई गए, अब का जवाब दई अपने बप्पा, कौन मुंह दिखाई? आया भैया समधी जी। ए देवरानियो, तुमका ई भी तो नहीं करे के चाहत रहा, कैसे इतनी बड़ी गलती कई दिहो? का करी जेठानी, माफी मांगी कैसे, कसक मांगी, समझ में नहीं आवत। हमार एक ठे बॉयफ्रेंड रहा, उही का लड़का है। का करी, गलती तो होइन गए, बहुत बड़ी गलती कर दी। अब कसक मामला सुलझाई हम? अब जनतुआ है अपने बूढ़ा कई बीत की हैं, वही ना समझिहैं, तुमका पठाइन के रहिहैं। अपने हाथे बच्ची तुम अपन जिंदगी बर्बाद कइ लिहो, ना नैहरे के रही ना ससुरे के। समधी हो, लइ जा अपनी बिटिया के, सवाल जवाब अपने घर मा करे जाए, यही से पूछे जाए कौन कहाँ मुँह करिया कराए के आई है। अरे यस कसक बोलतू समधिन, हमरी बिटिया के तो सब गुण सहूर ढंग है, और कौनो चीज के कौनो कबो शिकायत के मौका नहीं दीस, हुआँ रोटी दाना बनावे सब चीज आवे, तो ऐसे कैसे का बात होइ गई? अब समधी अनजान ना बनाओ कि ज्यादा हिंदी में समझावे के परी तुमका। एका लइके जाओ, महतारी बने वाली तुम्हार बिटिया। तुमहीं सोचा मा बेटवा 1 साल से दिल्ली में है, कैसे महतारी बने वाली? दादा दादा, इतनी बड़ी गलती हम नहीं जाने ना कि हमार बिटिया ही इतनी खरी। समधिन, तुम्हार कौनो गलती नहीं ना। कहे बिटिया, हम तो तुम्हरे ऊपर बहुत विश्वास करेन है, का करके बैठी हो? अब हम कौन मुँह देखाई अपने गाँव में यहाँ, हैं? अब तो तुम ससुरे से भगाई जइहा, नैहरे में कहिके लगे आखिर तुम रहिहो यही बीत के हालती में, आय? का करी तुमका हम? मन करत ही लगे डंडा उठाई तुमका पीटी भड़ा भड़, भड़ा भड़। हे बप्पा, जौन कहे को कहि ली, अब तो गलती करबै भयल। भाई चिंटू जी का रहे, चिंटू जी का लड़िका, उन्हन से बियाह करवाई दियो। तुमका लागत कि बिटिया वो बियाह करी? वो बहुत हरामी धोखेबाज है। चलो भाई, चलो तुमका बियाह करवाई तो चलो ना। भैया समधी, लइके जाओ भैया, एका अपने घरे लइके जाओ। चलो नानी, चलो, चलो चिंटुए घर तुमका लइके चली त बहिनी। देखे बहिनी हो रही यही बितवात आजकल। आगे की स्टोरी बहिनी देखे के हुआ तो कमेंट करत जाओ एका अगला पार्ट। काल एका अगला पार्ट I अगर आप लोग कमेंट करिहो, और ना कमेंट करिहो अगला पार्ट के लिए तो फिर दूसरा नेक्स्ट वीडियो डाली जाई। बाकी आप लोग बताए ये स्टोरी कैसी लगी। अगला पार्ट अगर देखे के हुए तो पूरी स्टोरी कल बनाई जाई। इतना खर्चा खराबा लगाए के बियाह शादी करेन है, यह नतीजा निखरा। चलो होइए सासू अम्मा, अच्छा परेशान ना हुआ, अब देवर से बात करके बताओ तो परबे करी।